भाई, सब सामान देख सुन के धर लीन है कि नहीं? कुछ छूट तो नहीं? हाँ अम्मा, धर लीन हूँ। चलो ठीक है फिर। कहै बाली चाहे जौन बात हो भाई, लेकिन नीक बहुत लाग नहीं। अरे नीक का लाग ससु, मोखा तो समाने ढुआवत हुइगा। हेन ते हुन, हुन ते हेन, कहूँ सामान हेराए, कहूँ अम्मा हेराए, कहूँ तो भौजी हेराए। यह ऊटक नाटक में सब टाइम निकरिगा, नीके घूमहे न मिला। ऐसा कहत है ऊटक नाटक। हैं, ले तोखा हँसी आवत ही। दीख न तेई तो भौजी कूदी जाती पानी मा। अरे भाई, वा सीन के तो बातै न करा। मैं तो ससु बहुत डेरा गा रहूँ कि कहूँ भौजी मोरी सही मा न बिचारी कूदी उदी के मरी जाए। तोखा ससु मरे के चिंता रहे, हैं ससु जेल जाए के चिंता रहे। हाँ, हाँ, वो तो मैं जानत ही हूँ। 10 लाख उधारी है, ध्यान रख्यो। अम्मा, ध्यान है ना 10 लाख? कौन 10 लाख? अच्छा, अबे दूरी नहीं हूँ, वापस जाऊँ का पानी में? अरे नहीं, नहीं बहुरिया, याद है, याद है, ध्यान है मोखा, कायदे ते ध्यान है। तो फिर ठीक है, चला। लड़िकवा, तो दुलहिन कौनो दिन मोरे हार्ट अटैक ले आई, सही आए। ऐसा बात बात में ब्लैकमेल करत ही। अरे अम्मा, चुप्पे चले रहा, कैसो घरे पहुँचन द्या, ओके बाद में देखिहो एका कै लाख मांगत ही। अरे चिंता न करा भौजी, फुसली जइहैं, मैं फुसलइहौं ना। हाँ ससुरऊ, तोखा देखे तोखे आगी लागत ही, तू फुसलइहा का? अरे वो सब बाद के देखियो, सुना तो भाई। चलत जा, बोलत जा। ओखा देखतेउ? केखा? मोनालिसा का। हाँ, देखतेउ। भाई का सुंदरता रहे, का आँखी रहे ओखी भाई। मोरी आँखिन में तो एकदम छपि के रहि गए। हाँ, सुंदर तो रहे। मैं ससु बात करे के कोशिश तो कीन्हूँ, लेकिन होए न पाई, इतनी भीड़ रहे कि ओखे लगे तक पहुँचे न पायो। हाँ, तू लगे जाते तो पब्लिक उठा के तोखा बाहर फेंक देती। तुम तो भाई उल्टे बोलिहा, कबहूँ शुभ शुभ नहीं बोली सकतेउ। का होई ओखा सोशल मीडिया में ढूंढिहो, फिर होई ओखा फॉलो करिहो, फिर मैसेज करिहो, जानेउ? का पता सही तो बातचीत हुई जाए। मिल जाए तो मोहू का आईडी बताए सु। केखे आईडी? मोना। मोनू के, मोनू के। कौन मोनू? अरे एक दोस्त रहा जब पढ़ाई के टाइम क्या, वही क्या। अच्छा, आज बहुत ध्यान आवा है ओखा। हाँ, याद आ गे पढ़ाई के दिनन के बात। बहुत जल्दी भाई पलटी मारा हो। अरे का करो, देखते नहीं यही बात बात में यही फैल जात ही। अभी धमकी देत ही कि मैं यह करत ही हूँ, मैं वह करत ही हूँ। एके मारे का करो, अब वहीं फैनाई मचावे लागी, घरे जाब पर जाई पीछे। अरे सुना, गंगा के घाट तो निपट ही आवा है, कौनो ऑटो रिक्शा वाले का बुला द्या तो वहीं बैठ के चला जाए। हेन कहाँ ऑटो रिक्शा आई है? आवत नहीं आई का, मैं दीखूँ आवत जात। तो केरावा पूछा है? नहीं। पाँच गुना मांगत है, हेन कहाँ धरा है तना पैसा? ऐसे डगरा चली आओ। मतलब कि अवहूँ पैदर जवहूँ पैदर। तो हेन कौन हवाई जहाज धरा है? मैं ना गऊँ, समझो कि नहीं? चुप्पे बोलुआवा ऑटो। अम्मा, सुनी ना, मोर सास एकदम छरकत चली जात ही मटकत। यही के मारे मोर यहू आफत ही है, आ नहीं तो अपने मनई के तो मैं कैसो न कैसो समझा ही लेती हूँ। वो फट दैया उदाहरण दे दिया था अपनी महतारी क्या, आ देखा रुकत ही नहीं। ए अम्मा, रुक जा फी। का आए? मैं ना जाए वाए पाइयो, ऑटो बुलवावा। पैसा कहाँ धरा है तो ऑटो बुलवाऊं? हाँ तो जौन 10 लाख देहा ना मोखा, ओही में मंगवा ल्या। काट लिन हो उतने पैसा। देखा छिपकलिवा का बुद्धि लगावत ही। या ल्या, मैं बैठ गई हूँ, अब मैं टारा की हूँ ना। जल्दी ऑटो बुलवावा। अरे समझा करा हो, अबे मोरे लगे पैसा नहीं है तने। अम्मा के खाते में है ना 10 लाख, वही निकाल के लावा जाए किराया का। अरे बहुत महंगा किराया है, समझती नहीं यही। ओथे तो अपन साधन नीक। तन कहाँ धरा है तुम्हारा साधन? दम है का तुम्हारे साधन लेके? किराया में जाए के दम नहीं है, अपने साधन के बात करत ही। जा, लेके आवा जाए अपन साधन, कार निकरा के लावा जाए, जा। अरे मैं कार के बात थोड़ी करत हूँ, मैं तो साइकिल के बात करत हूँ। वह या साधन मोर। अरे दादा, या मनई साइकिल ते कबहूँ आगे न बढ़ा, जिंदगी भर साइकिले तक सोचत रहा। दुनिया मनई मोटरसाइकिल, कार और हवाई जहाज तक लेहे फिरत है। आ या आदमी जब ते पैदा भा बुढ़ाए चला, आधी उमिरे हुई गई, अबहूँ साइकिले मटका है। बाप दादन ते कबहूँ मुँह न दीख हुइहन मोटरसाइकिल कार के। हाँ, तो तू अंबानी परिवार ते हुइहा ना? तू तो अपने हवाई जहाज में चलत रही हुई अपने मइके में। हवाई जहाज में नहीं चली हूँ, मोटरसाइकिल तो रही है। हाँ, वह सेकंड हैंड। कैसो रही होए, तुम्हार लड़िका ले आवे भला सेकंड हैंड। चलवहूँ का सहूर नहीं है, लइहें का? गुड़िया के कोनो गड्ढवा में घुसे मिलिहें। बहू न बता, बहू न बता। अरे चुप रहा भाई तुम दोनों जने। अम्मा चुप रहा तुम। हाँ, मोही का रोक। ये मेहरिया तो तोरे बस के है नहीं, अम्मा का चुप करा। कौनो कम नहीं यहीं फिर। ए सुना, चला फिर टाइम होत है, बैठा ना, पहुँचे का धीरे धीरे। बैठ बैठ जइहे तो फिर पहुँचे ना मिली। चला। मैं पैदल तो कहाँ लादो तोखा, बताओ? जा, साइकिल लइके आवा कहूँ ते जा, ओही में चलिहो मैं, ऐसे पैदल न जइहो। छकाई लीन है ससुया मेहरिया, जब ते जिंदगी में आई। कैसो तू घरे पहुँच जा, ओके बाद तू सीधे मइके में देखाएसु। कलुआ, चलो चलिए, लइके आऊँ साइकिल, कहती है मेहरिया ऐसे टरकी ना। बड़ी नाटकिन मेहरिया है तुम्हार भाई। अब कहे, अब कहे, वैसे तो बड़ा भौजी भौजी करत हा। देख ले कौनी मेर के है भौजी। अम्मा, तुमहू धर द्या इधर झोला, आ लइके आवत हमें थका ना। का करिहें अम्मा, धरबे करिहें। जा, लइके आवा जल्दी। मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली, जहाँ रोके ना मुझे। मैं चली, मैं चली, ला ला ला, ला ला ला। अरे जल्दी जल्दी चलावा। ला ला ला, ला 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 ला। ऐसा भिनिन भिनिन चलावत ही। तोखा समझे नहीं आवत का? इतना सामान लादे हौ, तीन मनई बैठे, झोला होइगा, बैग होइगा, ताकत नहीं लागत का चलाओ मा? तू तो लदी बैठी है बस। अरे तो इतना चिटकत काहे हवा, आराम ते नहीं बता सकते हो का? तो तोखा कौन देखात है? बुद्धि थोड़ी तोरे, अपने काम के बेरा बस तोर बुद्धि काम करत ही। यही ते चलुआ लड़िकवा, यही ते तो जानी लल्ला लल्ला करत ही जौन बैठे। मोथे काहे का चलुआवे, तुम ते ना चलुआवे, काहे ते आधे ते ज्यादा वजन तो तुम्हरे हवे, अब बाकी में सब जने। बहुत ना बता, चुप्पे चलू, आ नहीं तो फेंकियो नीचे ना तो धम्म दई गिरिया। बैठे बैठे तो ज्यादा बिना मतलब के बात करत हुआ। मोरी ही बदौलत सब लदें का पागे, आ नहीं तो पैदल डगरत हुआ तो। तो कौन ससुर आरामी, देखत है कितनी कष्टन महा। मैं तुम्हार बात नहीं करती हूँ। हाँ दाई, हाँ, तू मोखा है सुनावत ही नहीं? तू मोखा ना सुनाओ, मैं पैदल चली आवती रहूँ, जाने कि नहीं? हाँ, तो महू चली आती हूँ। हाँ, जाना है। उतारा तुम मोखा इधर ही। चुप है, बैठी रहो, ज्यादा नाटक ना दिखाओ। मैं कहा थी मोखा उतार द्या। अरे, अरे। उतार द्या मोखा, उतार द्या, आ नहीं तो मैं कूद जाई हूँ। इतना नाटक फैलावत हिया मेहरिया, कहाँ ते आ गई मैं कुंभ नहाए खलेवा के, महू कहाँ ते आ गई तुम्हारे साथ है, छकी गई हूँ। उतारा मोखा। तो का करी है बीच में उतारी के? बोला ले हम अपने भैया का, और चल जाई हम मायके। लड़िकवा उतार दे खा, उतार दे, शौक पूरी हुई जाए खेरी, उतार दे। चल उतर। ससु मजे का साइकिल हलुका आगे, लदी बैठी रहे ऊपर, अब बातचीत दुनिया भर के। जा अपने मायके जा, और चाहे जहाँ जा, अब हट सामने ते, हट। रस्ते में ठाड़ होई के का फोन मिला रही है? 100 नंबर आ डायल करत हियो। हराम जादा, जाने कह दई कहाँ हूँ कि मोरी बहुरिया का परेशान न करा करू। त कुछ न कुछ हैबे करत रही, ओखा परेशान करत रही। एक नंबर के नालायक लड़िका पैदा हुई गा है, का बताऊं। तू हई है बुरा, तोरे लगे कौनो मेहरिया न टिके। हुआ तो कहा मो बहुरिया इतनी नीक है, आ नहीं तो अब तक छोड़ के चली गई होती तोरे यही कुलच्छन के लगे ते। अम्मा मोरी आज खराब पलटी मारा है इसे तनी जल्दी कि का बताऊं। भैया चक्करे में भाई कुटी गा। देख तो बिचारी का नीचे उतार दीनस। दुल्हन, तू आओ, आओ बैठ जा ऊपर, आओ, आओ, बैठ। आइए दहीजार कुछ कहा है तो मैं बताइयो भी एक। हाँ अम्मा, देखियो, यही के मारे मैं फोन निकारत हूँ। ई महतारी पूत सीधी बातन के नहीं, इनका यही मेर समझावे का परत। दुल्हन, बैठ गयो? हाँ अम्मा, बैठ गयो। हाँ, तो गाना गाओ, तू गाना बहुत नीक गावत हिया। गावत गावत चलू, तो सफर न जाने मिली। सही मा अम्मा, आओ नहीं तो का। ला ला ला, ला ला ला, ला ला ला, ला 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 ला। कहे लड़िकवा, लाग तो नहीं ज्यादा कस के? अरे अम्मा, कस के जड़ दीन हऊ। अरे का करो, ऐसे ना करती हूँ तो ये मानत का? हाँ ठीक है, कौनो बात नहीं अम्मा, मैं समझ ही रहा हूँ।